बे। खाई ले, तो जाने का। का रे, का भाई यहाँ ते, हैं? देखी? ना यार। जब तोहका रोके रहे कौन के दिन कौनो चीज लेहे जिन, तो का करे लेहे ते, हैं? पेट तोहार ना भरतै? इतना दतई रही तोरे महक लगे बने बने, तोहार पेट ना भरतै? हैं? कावा रे, ई बरबरात काहे ता? बरबरात ना है तू हट जा। तू बोले जिन बीच में, तोका बता देते ही हम। दो ठो बिस्कुट दे के चले गाँव भर में ढिंढोरा पीटे। कुल के लड़को के हम तो खिया देते ही। तोहरे आगे हम जब बोले पाई वही कबो तो बोली। और दे देन बिस्कुट तो उनका नात या आजा है लइया तो का होई गवा? का ना होई गवा? हमका उनके कोनो चीज चाहिए ना, तोके बता देते ही। तुहिन मन बढ़ाए हा, तुहिन लबा लबा लागा। हमार बस चले ना, तो एक ही दुआरे के रास्ता आवे जाए न दे उनका हम। और एक अपने बाप का बता दिया कि आज के बाद हमारे लड़किया कुछ दइहैं जिन, हमका दिखावापन न चाहिए, उनका कौनो सामान न चाहिए, हमका बता देते ही हम तोका। वो तो हमार बाप है, हम उनका रोक ना पाउब। ई काम सिर्फ तू ही कर सकत हो, और केउ ना है। जब से घर में कदम रखू ना, मारू हमार पूरा घर तू बर्बाद कर दिहू। काहे के बिस्कुटवा उठा के बहा दिहू? कहाँ के धन्ना सेठ के बिटिया भया हा तू? हैं? हमका हमरे लड़किया का तोहार कौनो चीज चाहिए न। तोका तोहरे लड़किया के ना चाही? नहीं। ई जोने में बाटू का तोहरे बाबू के का? हमरे नाव बाटे आज। छोड़ दे। निकल जा, जा। जा, जा, हमन का आपन लड़का लेके, आपन मनसेधू लेके। वैसे साले तू हमरे मेहंदरा पैदा भया। बतावा, ये अन्न के बर्बादी आ होती है, एकर रुपये दे के कल आए खरीद के हम। हैं? बाप बियाह करे आए ना, पकड़ के गोड़ लटक लागी थे कि 1 रुपया नहीं ना। और तू धन्ना सेठ के बिटिया भया ना, बिस्कुट फेंक देबू और जौन चीज ले आऊ। अरे, उ नात या हमार, जब से गौने से उतरी है ना, एक कवर नहीं बने खवाए है। ओहो, अब समझ में आए कितना बड़े बिस्कुट खियावता कि चली तोका बने खियाई हम। तोका हम एका मोहताज नहीं ना, भगवान शरीर देहे हैं, एक ही औलाद बा, बने खा ली थे। आज तक कबो नहीं मांगे आए तो। तू बनवे खवा कौन बात करती है? भलो तू तो अपने बेटवा का जेकरे साथे बियाह भा, ओका बने खवा दे तो हमारे दू जने चक्कर क्यों आज तक संतुष्ट नहीं तो? नहीं तो बने खियावता है हमारे बेटवा का, हमारे मन होश से बात किहो लड़का से हमरे। ए ना हो। शांत रहा। मेहर गुलम्मा ना हो, होश से बात किहो। तनिक कम बोला करा। हम तो कम बोलते नहीं यही। तू सारे वैसे निहंगम पैदा भया हमरे। पहले ना कम बोला करा, कम बोला करा। जो साले सही सही सुधारे होता ना, तो आज ई नरक ना भोगे खोद। ये बतावा, हम एक पैकेट बिस्कुट ले आके दे दिन तो नागिन भया तू। हम नागिन ना भए, हमारे लड़का का आज के बाद कुछ देहा जिन, तोका बता देते हैं। अंगुरी पीछे रखू ना, अंगुरी तोड़ के हाथे धई दे। हमका डर ना पड़ी बा, न तोहार, न तोहरे बाप के, न तोहरे मनसेधू के। औकात से हमसे बात किहू। तो का करबे, रहा न देबे हमका? जेथा में रहबू। कई बस्ता खरीदे यहाँ, वही में जा रहा, जा खरीदे वा। हमरे प्रॉपर्टी में नहीं रहे का आवश्यकता बा। और जो हियाँ रहे का है ना, तो जबान नीचे और आँखों नीचे। फ्री में ना रहता, इतना लेहे आप आपसे हमारे। का बात? हाँ। ए, पूरा छकड़ा छकड़ा लदाए जाए ना, दलिद्र ससुर। बड़े तोहार बाप भा, हाँ। चुप रहा बाबू, इनके मुँह लागे कौनो फायदा ना है। नाम पृथ्वीपाल भा है। जैसे देखे हैं, वैसे सीखे हैं, आवा चला। मारा नाक कटा के धई दे यार तू। अरे यार, तू कम सही ना ना। तू बीच में ना बोला करा छोटकऊ, बता देते। हिसाब से बात किहो। पहले सोचो ना। लड़का से हमरे बात ना किहो। चला बाबू, पहले सोचे ना, अटकत गया है। चला बाबू, आओ, चला। कलयुगी औरत। तू न केहू से भल हा, न केहू को भल रहा देबू। तू रहा भल, हमका ना जरूरत, हमका ना तेल लगावे जरूरत है केहू के। तो जा। बियाह क्या ही? तू जा, चला जा बस। बूढ़ बहरा के मर जा, छुट्टी पाबू। जाते ना मर जा, हमका का पता बता। जाके दूसर भतार कैलिहू। Several days later. ए मम्मी, नाना आइए। हाँ रे, आवा बाबू, आवा, आवा। और का हाल चाल ही है बाबू? ठीक है बिटिया, समधी नहीं देखा, कहाँ कतो कहाँ का? का करबे समधी के बाबू, ई कैसे आज बड़ा मन लटकाए यार तू? का बात ये है? का बताई बिटिया, भैया और भौजी तोरे 3 दिन से हमका खाए के ना देहे हैं। और आज जब पूछे लागे कि हमका खाए के ना देता है, तो कहता है, "तू हमरे घर से भाग जाओ, मरबो बहन दोनों जने।" भैया दे ना हमका। तू रोवा जिन बाबू। बोला कि बाबू। तू रोवा जिन। तू यहीं ठाए रहा बाबू, हम तोहार सेवा करब। हम तोका यहीं ठाए बनाउब खियाउब बाबू। का भवा? तू यहीं रहा। का भा तेरे बाबू का, काहे रोवत या? का भा, का भा रे, खुश रह। का भा? इनके भैया हमका घर से बहियार देन, हमका कतौ रास्ता ना सुझान। बैठा। हम आपके यहाँ चला आए। बैठा, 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 बैठा। रोवा जिन। दत्त भला करे राजू मेरे। एक बरे काहे परेशान हा तू? बनवे खावे बरे। देखा था 10 साल से हम नहीं बनवत खात ही। जौन सहूर बेटवा बिटिया के सिखाए हा, उहे तो होए। बिटिया जहाँ जाए, हुआँ न खाए दे। बेटवा जहाँ रहे, हुआँ न खाए दे। हम तोका बनाउब खाउब। चला, उठा। ये सब कहिए बिटिया किहाँ खाता है। बिटिया किहाँ नहीं खाता, तू हमरे साथे खाता है। चला, हमारा पुरान मित्र है राजू। उठा। नहीं बाबू। हटा, दूर हटा। तोका बनवे की एक जरूरत ना है बाबू। दूर हटा, दूर हटा। तू हमसे बात ना कहो। जौन भाई हमसे बहुत बड़ी गलती भई बाबू। सबके सबेरे सबके साथे राम सबके बनउब खियाउब बाबू। नहीं, नहीं, दूर हटा, हमार पैर जिन छुआ। ना, हमका क्षमा कर दे बाबू। का सिखाया हो? आज तोहरे ऊपर विपत परी बा तो आज इनका ज्ञान खुला बा। हमसे बहुत बड़ी गलती हो गई है बाबू। अपने बाप के देखी तो अब इनके दिमाग खुला है, अब तो तो मित्र है हमारे, सिर्फ मित्रता के नाते शादी कीन है। जितना दुख भोग चुका है ना, आज पहली बार तू दुख भोगे हा, झेल नहीं पाया, पहले दिन चला आया तू बिटिया किहाँ। नहीं बाबू, बहुत बड़ी गलती भई है हमसे जीवन में, अब हम ऐसे न करबे। माफ कर दे बाबू, अब गलती मान ले, हम माफ कर दिया। तू तो सारे मेहंदरा बोले जिन, नाहीं तोका दो ही जूता मारब हम, चूतिया साले। आवत है तू पिक्चर बनावा हियाँ। माफ कर दे, माफ कर दे। चला, जब तक जियब तब तक हम बनउब खियाउब राजू, ना हमार बेटवा बा ओके बियाह कर दे। तू चला खाना बनवा, हम बाबू का और तोहरे बाबू का, भैया के सब का लिया के आवत ही, खइहैं सब। चला, टेंशन जिन ले तू। ठीक है, लिया के आवत। हाँ, हाँ, चला, तू टेंशन ना ले।